ए अनु भाई, अनु भाई, कहाँ जात हो तिखई? अरे यार, जात रहे सुरियावा स्टेशन। काय बा, सुरियावा स्टेशन का जात है? सुरियावा स्टेशन से जाब विदेश। सुरियावा स्टेशन तू जाओ भाई विदेश? विदेश से भाई जहाज से जाते तू भाई सुरियावा स्टेशन जाओ विदेश? गरीब आदमी, गंदी सोच, का बताई तोहई। बैगन। यहाँ से जाब सुरियावा, सुरियावा से जाब बम्बई, बम्बई से जाब, उ फ्लाइट का होत है उ? फ्लाइट? जहाज, हाँ, जहाज। जहाज पकड़ब। बा तू बाबतपुर मोबाइल से भी तू पकड़ सकत रहे। अरे यार, यहाँ वीआईपी सेवा नाहीं यार, वहाँ वीआईपी एकदम एसी में बैठ के जाब राजा के दइया। हम सुने रहे कि वहाँ जे जात हो वापस नाहीं आवत वहाँ वाले पे। बनारस से? हाँ। अरे यार अनूप भाई, पहली बात सोचत है तू यहाँ जब सुरियावा, सुरियावा से जाओ तब तू जहाज पकड़ो बम्बई से। तब यार अनूप भाई, विदेश जाई करबा का तू? अरे यार, हमार दोस्तवा एक ठे उहीं गा बा। हाँ। कहेस आवा पार्टनरशिप पे बढ़िया बिजनेस करी, कहेस 2 लाख रुपया ले आया। केथा क बिजनेसवा करबा यार, हमहू क बताओ, हमहू चली तोरे संगे। नहीं, तोहे ना बताउब, 2 लाख रुपया ले भाई, देखा सावधानी से।